इन्हन दुइनो आदमी में तो अबे पेड़वा का लगा रहेन है, हमका देखेन तो पिछुआइ लेहेन। अब समझ में आए, धोती पहिने ही हमका इन्हन मेहरारू समझत हैं। हियाँ से निकला आपा इज्जत बचाए के। ओहो, अब समझ में आए। साले ना तू मर्द है ना औरत, तू है बीच वाले। अरे नहीं साहेब। कहो भगत। का हो? यार, ओका इतनी देर होइ गया गए, और अभी लौटा ना है। हमका लागत है उ रास्ता बदल ली। और कौन रास्ता बा अपने गाँव जाए के, जो रास्ता बदल ले? का आसमानो से उड़ के गा है का? तसल्ली रखा है। बतावा ले, एक सिलेंडर बिना काव काव करे के पड़त बाटे, हैं? बतावा, यह तरह तो हम कबऊ ना सोचे रहे कि हमका साड़ी पहिने के पड़े। कहत ही चोन्नर, का बा? अगर सिलेंडर के जुगाड़ ना भा, तो 4-5 घंटा मा तो जान ला बेकारे जाए। बतिया सही कहत हा, घरे से बिगड़ा जावा जाए यार। सिलेंडर के जुगाड़ होई जा। कहाँ पे? वह देखा, मेहरारू जाती है। हम कहत ही, कलुआ ना सही, तुम मेहरारू चला सिलेंडरवा छोड़ लेवा जाए। अबे तो साले, तोहका कैसे पता कि भरा लग जात है? साले नहीं कि ओकर चप्पल देखत है, दबा। ससुर के नाती, चप्पल दबे से कैसे पता लागे सिलेंडर भरा है? अरे यार, देखा, 10 टायरा गाड़ी लोड रहत ना, तो ओकर चक्का दबा रहत है। हाँ बे, सही कहत है। चल। हैं? हमका ऐसे लाग हमरे पीछे केहू है, लेकिन केहू ना देखात है। अब समझ में आए, हमका लागत चुड़ैल उड़ैल या का। चला, कम से कम सारे के 4 दिन से लाइन लगावत रहे, आज जाए सिलेंडर तो मिला, हैं? मेहरारू कचकचाए तो ना। हैं? एन्हन दुइनो आदमी में तो अबे पेड़वा का लगा रहेन है, और हमका देखेन तो पिछुआइ लेहेन। अब समझ में आए, धोती पहिने ही हमका इन्हन मेहरारू समझत हैं। हियाँ से निकला आपा इज्जत बचाए के। हमरे काटा गरिया। बहुत पिराता है। अरे साले नहीं की। अबे तो साले देख के ना चल पावत क्या? साले नहीं कि हमारे ध्यान सिलेंडर पर जमीन ही ना रहा है। आई बहुत तेज पिराता है। ये तो जैसे मघऊ मरचा भभात है बे। अबे साले उठो। मेहररुआ कहाँ के ना देखात क्या साले? हाँ यार, पता ना कौन चली गए। पूरी भाई। साले कांटा देख देख के चलो, तू काहे गलत? अब ना मेहररुआ हेराई के, अब का करबू? का करी ना, चला आगे हेरा जानता है, यही कतो अबे पहुंची होइहैं दाएं बाएं। आवा। कौनो गायब हो गए। साले नहीं के तोहरन कान भवाई। हमरे कारण ना भा, बता, बता, तू खुदे ना ध्यान दे पाए, हमरे गोड़ में कांटा गड़ा रहा, कांटा तोहरे गड़ा रहा। हम और क्या है? तब तो चिल्ला लागू, हम तोहरे गोड़े देखे लागे, कांटा मैं निकाले। हाँ, तब तो ध्यान तो कहूँगा ना देख रहा सामनवा। देत रहे तो कहती, "अरे भाई, कांटा धस गया।" अब भाई, तोहरे गड़ा हो तो पता चलत कितना तेज पिराता है। अरे आना, तोहरे चक्कर में जान ला, सिलेंडर ना मिली। एक बात बताई, आन्हर आन्हर तो नवा कहे ना, गटई दबा दे, भी निपुर जावे, बता देते तो का। तोहरे चक्कर में आपे गोड़ो जो ना इस तरह कराए ले, अब घरे जा तो हमार मेहरारू काव कहे बतावत है कि गोड़वा कहाँ से तोड़ाए के आया है, तो काव कहबे? कबे तो हमरे गटई दबोबे, कॉलर पे हाथ लगोबे, हाँ? ये दोस्ती देखावत क्या है? दोस्ती का बतावत है, हमारे ही 7 घंटा झुरवाए तो ले है जो ना। ले, तू चाहते हमका सिलेंडर चाहिए? सिलेंडर चाही, वो तो ना पाऊ। बिना काज हर जगह सिलेंडर मिल जाए। बिना काज। यार, एक बात हमरे ई ना समझ में आवत है, उ कतौ हवाई जहाज बन के उड़ तो ना गया यार। उड़ ना गया। हम कहते थे, हाँ। वहू दोनों दिखा दिए, चलिए, ओमे हेरी जाता। पागल आ का? कौनो देख लेंगे, जौन आटे रखावत बिखावत होइए ना, तो हम जौन आटे चोर चोर का एक पेल के मार देंगे हमको तो। आओ, चला, फिर तो बहुत पड़ गया, हम कलुआ आवत हो गए। बतिया सही कहा था। आओ, आओ, चल। आई साला, अब समझ में आए, ऐसे हमरे इज्जत के पीछे नाई पड़ा रहे, ऐसे ही सिलेंडरे के पीछे पड़ा रहे। और ये भगत चोन्हा रहे। यस तरह तो हम सेफ घरे ना पहुँच पाउब, हमका कुछ जुगाड़ लगावे के परे। एक काम करी, 112 बोलाइ लेई, उहै हमका घरे तक छोड़े। एह बिना सिलेंडरे के सवाल है। 4-5 दिन जौन आटे, हम गए हैं भाग भाग तो मिला बाटे। हेलो साहेब। रहा यार, मारा पूरा मूड खराब कर दिया भाई। अगर तनिक ध्यान देते आज हमका सिलेंडर मिल जात। अरे भाड़ में जा सिलेंडर यार, गुरु तोहार नजर सिलेंडर भले रहा, लेकिन हमार नजर भौजी पर रहा। अरे तब देख ना पाए, हेराए तो कहीं। साले ने जौन तोरे कटवा था इसके नहीं। है ना, लड़का सब पकड़ा। लोकेशन तो यहीं का बता रहा। हेलो मैडम, 112 पे फोन कौन किया था? तुम किए थे, लेकिन वो तो मर्द बोल रहा था। नहीं साहब, हमहिन करे रहे। अबे साले, जब तू फोन करे रहा तो ई हुलिया कैसे बना के रखे हा? ओहो, अब समझ में आए। साले, ना तू मर्द है ना औरत, तू है बीच वाले। अरे नहीं साहेब, तू तो ऐसे बतावत हा, इस तरह बोलबे तो इतना दाढ़ी मोछा बाटे, हमका बीच वाला ठहरावत हा तू। अबे जब तोहरे दाढ़ी मोछ मर्द है तो साड़ी पहन के कहाँ घूमत है? अरे साहेब, मजबूरी रही से। कौन असल में मजबूरी आए कि जौन तू साड़ी पहन के घूमत है? असल में साहेब, यह गैस सिलेंडरवा भरावे के रहे। अब देखा, मनसेधुन का लाइन बहुत लंबी लगवावत है, और मेहरारू का छोट के लागत है, तो हम कहे मेहरारू आई बन के चला जाए, सिलेंडरवा जल्दी मिल जाए, यही बिना गए है। और यह गए सिलेंडर भरा भरान पाई गए। तू 420 ही करता है? अरे नाही साहेब, 420 हम नाही करते, हमरे पीछे दुई लौंडा लाग गए रहे। दुई लौंडा लाग गए रहे? हाँ, पहले हम सोचे हमरे इज्जत के साथे खिलवाड़ करे चाहत हैं ऐसे मेहरारू समझ के, लेकिन बाद में पता चला साहेब कि ये सिलेंडरवा बिना वो उन्हन पिछुआए रहन हमका। यही बिना हम कहे कि घरे तो हम वैसे पहुँच न पाउब। हाँ। ये काम करी, बोलाई 112, उहै पहुँचाए हमका घरे तलक। अबे साले, नहीं के तो साड़ी उतार के ले जाना था ना तुमको। अरे नाही साहेब, इस तरह जिन कहा। अब आप आए यहाँ तो आपके जान ल्या फर्ज बनत पब्लिक के सेवा करे का। अगर पब्लिक खतरे में बा तो ओका सही सलामत ओकरे घरे तक पहुँचावे। हैं? अब हम खतरे में बाटे आज, आज हमका हमरे घरे तक पहुँचाए दे। ये बिना रास्ता में ना ढेर मान ल्या मिल जाए सकत हैं लोच्चा लफंगा। चलो फिर, चलो, कोई बात नहीं, चलो, पहुंचा कर आते हैं। एक काम करे, सिलेंडरवा आपै लाद ले। साले, अभी दो चपेट मारेंगे ना तो दिमाग सही हो जाएगा तुम्हारा। चलना हो तो चलो, नहीं हम जाएं अपनी ड्यूटी करें। अरे नहीं साहेब, वो असल में ना थकाई लाग गया है, वो लादे लादे ही कहुआ पिराए लाग है। चले पहुँचा दे, फिर चला। चला साहेब, आवा। कबो हम पियरा पीटे नहीं रहे, लेकिन हमका पियरा पीटे पड़ता। सब दिन मढ़ाए लेता है, इतना महंगा सिलेंडर ना होत ना, तो हम पियरा पीटी ना। अब चली पियरा पीटी तो रोटी बने। ए बहिनी, सुना। का भा बहिनी? हमार साड़ी टार के लाए बाटू का तू? अरे हम का करब तोहार साड़ी, आय? आय धोई कुई डाले रहे हम। आ जहाँ धोई डाले रहे, वो देख तू ना, हम का करब तोहार साड़ी का? हमरे साड़ी ना है ना का? तोहरे हजार साड़ी होए, मगर कतो भी जात रहू, हमरे साड़ी मांग के पहिन के जात रहू। हाँ, तो मांग के पहिनत रहे, आज चोरावे नाही जात रहे। उ साड़ी तोका बहुत पसंद रही, जौन हमार साड़ी हेरान बाटे। ऐसनो तू चोराई के रख ले हवा। मतलब ई बिन हमरे लग आए के सीधा हमका कहा है? अब का करी, और तोरे से और के लेउ ना सकत ना, आरी बगल के अगर घर दुआर बा, तोरे तो घर दुआर बाटे। घर दुआर आ, एके मतलब ना कि हम चोटी हैं, हम मांग लीत है, पहिन लीत, लेकिन हम चुरा के ना पहिने कबो आए। अब कैसे तोरे ऊपर हम भरोसा कैली बतावा? मतलब तू चोरावे के सोची रही होबू कोनो चीज, तबे तोरे आशा होई कि हम इन्हें चुरा के रखे होई। देखा, हैं। तू जब फतेहपुर नेवते जात रहू, साड़ी धोए डायरे हम पहिन के चली गऊ, का हमसे पूछू? उ तो हम तोका देख ली रहे, तब तोसे कहे, तू कहू, "हाँ दीदी, तोरे खिया गए रहे हम।" तू मिली ना, इब ना तार साड़ी धोए रखी रही, इसलिए चली गए हैं। हाँ, तो हमका कहे रहे, हमार चीज आपे समझा कराए, तो हम आपे समझे, आपे पहिन के चली गए हैं। हाँ, तो उही से पूछे आई गई, वो ला आपन चीज समझ ले होबू त। लेकिन हम ओका आपे चीज ना समझे है। चला देख, हो गला तो भरोसा ना बा, ठीक बा? हम कैसे देख ली? तब हम लाइन ना, ना बताओ तो अंते जा देखा। कहते चला अपन अलमारी खोल के दिखावा, अपन पेटी खोल के दिखावा, अपन बक्सा दिखावा, हम तब विश्वास होए नहीं, तब विश्वास होए ना, बता देते ही हम। हम ना लाई, हम कुछ ना खोल के देखाउब। 2500 के माँ साड़ी रही, सब एक्कै दिन अपने नैहरे पहिन के गए रहे हम। आ तोरे 2500 ना संतोख होता तब हेराई गए, हमरे लगा का आऊ? कैसे 2500 संतोख कइ लिया है? हुआँ पेड़ में पैसा फरा बा ना, हिलाई के लइके चली आउब हम। तो फिर का कहा तू शुरू में कि आप चीज हमार समझा करा? अरे इतना ना कह दी नहीं कि तू नून से लेके तेल तक, कपड़ा से लेके पहिने ओढ़े वाली चीज, श्रृंगार वाली सब तोहरे आपन आपन समझा, ठीक बा? अब इतना बेकार मेहरारू आ, शुरू में परचाऊ, अब भगाउबू तो केहू के दुख ना होए। अरे हम ना जाना तो अंगुरी पकड़ाओ तो तू हाथ पकड़ लेबू। एक बार बता देते, हमका चोट्टिन चोट्टिन ना कहू देखे आ का? जब दे हमें पेटी बक्सा तक का जाबू आए। चला कोनो बात ना, अगर हमार साड़ी निकल गई तोरे घरे ना ठिकाए ना बस। हाँ, पेटी बक्सा तक का जाइए, जा हट के हमका कब देखू? आया पेटी बक्सा तक का देखे हमरे। पीरा पीटत पहाड़ कइ देंगे सब जने। ए साहेब। का हुआ? अरे कहत ही अब आप जाए सकत हैं, एह बिना कि हमारे घर आई है या। नहीं, चलो छोड़ दें। अरे नहीं साहेब, अब टेर कौनो ना आए बाटा, अब आप जाएं। अरे चले तो जाते, लेकिन 10-5 मिल जाता चाय पानी के लिए तो और सही रहता। साहेब, तू निपोरा करे है ना, ले जवन कुछ है, ले जा तू, और का बताए। ले, 20 रुपया चाय पी ले। चलो ठीक है। कहाँ गऊ? हना ले सिलेंडरवा भराए के लाए दी नहीं आज। हम इंतजारो तोहरे करत रहे इतनी देर। ई कौन वेशभूषा में आए बेटा? और तू हमार 2500 के साड़ी सत्यानाश करत बाटे पहिन के। तो कौन जरूरत है एका पहिने का? अरे पगलाऊ, एका पहिन के गए तबई सिलेंडरवा मिला, नाई ना मिलत। कैसे? अरे, ई मेहरारू के जल्दी मिल जात रहन ना, ई बिना मेहरारू बन के गए रही। हाँ, तो दिमाग लगा ले होते तनिके, हम इनके लिए गए होते। हाँ रे, एका तो हम दिमाग कहीं ना लगाए, बतावा ले। तू हमार सत्यानाश करत बाटे। धोती है, इतने नीक धोती, अबे हम कबो एका पहिने ना रहे, एक्के नेवता पहिन के गए रहे। अरे, तो यह तरह खोलत आई ही। तो ये कोनो ये शरम बा का? अरे, आराम से भैया, उतार देत ही हम। स्टाइल में कमर में मोबाइल खोसे बाटे, आए? अरे, अब पागल है, ये तो हमरे पीछे चोर पड़ गए रहेन हैं। चोर लग गए रहेन तोहरे पीछे हुओ? हाँ, चोर का मारा गोली, वो सारे ने नहीं, भगतवा चोन्हरवा रहेन हैं। हम जानी हमरे पीछे लाग हवे, यही सिलेंडरवा के पीछे लाग रहे। ई तो फिर बोलाए 112। हाँ। साहेब आइन छोड़ के गएन हैं। का बाबा? तोहका का जरूरत रहा सयवा पहिने का, धोतिया अकेले पहिने होत्या। अरे पागल है, कहाँ खोसात? हाँ? कहाँ खोसात? पैंटो में खोसी? अच्छा, ई साड़ी हम पूरा गांव भरे में हेर डाए जे, अपने घरे दुआरे पूरे हेरे ना। और तो और रंगीलवा खिया चली गए रहे हम। हाँ। ओका फालतू सुनाई चार बात आई हम। अरे त काहे के चार बात सुनाऊ? अरे इतनी महंगी धोती, 2500 के धोती रही से, हमके कोनो चोट्टिन चुरा ले गई। और तो और वो जोन बाटी रंगीला ना, हाँ, हाँ। वो जहाँ कतो भी जाते मैं साड़ी मांग के जात रही नहीं। अरे जात रही, वह निहा ढाई कान न टोबू कौआ पहले हेरा जेबू। अरे ओकर कोनो भरोसा ना बा, एक दिन गए रही अपने रिश्तेदारी नेवता, हाँ। आइन हम घरे ना रहे, मैं साड़ी उठा के लेके चली गई पहिन के। उ तो बाद में हम देखे तो कहीं दीदी तुहिन तो कहे रहू के आउ लइलू, बिन मनई का पूछ पछोल ली तब ली ना। अच्छा चला ठीक है, जा एका सिलेंडर लाई चला अंदर धरावा। चला। ये तो यू जीव भी आ जात है। रे रुका। का बा? कहाँ से लंगड़ान चला आवत हा? अरे का बताई डुगू कम्मा, घर है जोन अटे सिलेंडरवा के ताई लाइन लगावे, एक मिलल है सिलेंडरवा गोड़वा पटक दी, तो यार जख्मी हो गया है। कहाँ सिलेंडर के लाइन लगावे गए? सिलेंडर तो आपे घर में रखा है, बताओ सही से कहाँ करे यहाँ नहीं, नहीं मारब। अरे का मारबू बताओ, जो हमें बगीवा में बैठे तो रहे। हाँ, नहीं पियरा पीटे को या जांगर छोड़ा, हुआँ का करे बैठा रहे? अरे जांगर ना चोरावत रहे, हम भगत जोन अटे बैठा रहे, टाइम पास करत रहे लूडो खेल। एमन टाइम ना पास कर सकत रहे, हाँ? अरे हेमा के टाइम पास करे, बताओ तो नहीं पियरा है के पीटे? ई इतनी पियरा हम अकेल पीट ले, तोका ना पिटावे के परत। नाही, चाहे पीटे, चाहे जिन पीटे, का हमका चूल्हा पे रोटी बनवे का, जेका बनवे कोई आपे व्यवस्था करे। तो हम न पिटबे करब, ना चूल्हा पे रोटिया बनाउब, खवाओ, देखा आवत हुआ, आज हमहू न पीटब, जा। देखी का खात है आप। चुप रहा यार भगत है, मारा सब नाश कइ दिया भाई। वो कहती सिलेंडरो ना मिला है, घरे गए मेहरारू चार गारी दी। हाँ, तो अब सिलेंडर चक्कर छोड़ा, अब ये ऊपरी कंडक ध्यान दे बस। हाँ यार, सही कहता, तो मेहरारू एतनो पास के गांज ले आए भाई, हमारे तो छूबे नाहीं करा। का कल्लू भैया, का हाल है? अरे हाल चाल ठीक ही है यार। कहाँ यार, पता लागत यह तुसे यार मेहरारू पीछा करे रहे। कहो तोहका के बता दी, हम तो मेहरारू पीछा करे रहे। अरे पगलाई के, हाँ, पूरे गौना में फैल गया है। हाँ। हाँ भाई, भाई, नहीं भगत कह रहे हैं भाई, हम तो ना कह रहे। ससुर के नाती झूठ बोलता है, हैं? सिलेंडर चोरावे के रहे ना? वो कल्लू भैया, तोके कैसे पता? अरे यार, मेहररुआ हम ही रहे। समझे? निपोरा करे रहत गया, हम डराई के रहे। 112 बोलावे के पड़ी, घरे तक पहुँचे हैं। अरे ये चोर होई क्या है तुसे? ना यार कल्लू भैया, हम तो सिलेंडर के पीछे ना पड़े रहे। तब? हम वही मेहरारुआ के पीछे पड़े रहे। अरे भाई। या बाटी ले ले, ले। या बाटी तब? तू तो सिलेंडर के पीछे पड़े रहे, ले ले, ले ले। देखा, बोलत जिन जाए, बताई देता ही। सारो, एको पैसा का अकल न होए तोहरे से एक पास। जलन रहत तोहरे से एक जलन। जलन नहीं, सब रात बतावता। ये देखत आज एक हफ्ता हो गया रोटी खाए हुए, दाल भात खाए जियत है। हाँ, तो हमरी खान ना बना, हमरी खान बना बढ़िया, चूल्हा बारा पकावा, ओकरे बाद खा। नाइट में चला जा, मेहरारू खान धोती पहन के चला जा, घरे सिलेंडर भरा लावा। हाँ, जा, तोहरो दम हो, जा, भराए लावा। हाँ, करता। मेहरारू जाए ना, तो पहले सिलेंडर लइके आए। समझता है? तो यही बिना हम धोती पहिने आराम से निकल गए। वो बताइस के ई जुअड़वा जानता है? के? तो आज सढ़ुआइनिया। कहत रही, "एक काम करा जीजा, हमरो सिलेंडरवा लेहे जा, भराई आवा।" आ तोहार दुई परानी के झगड़ो भरा दियो बताइस। चल तो सढ़ुआइन के अपने बतावा। का बतउबे जा? हमार काम हो ए, पहले उठा ना, तू ऊपरी चढ़ो भाई, हम जानते हैं, उठा तू, उठा। एकदम पागल है का यार? ना, ना, उठा, हमरे ऊपरी, उठा। अरे तोहरी खान हम चोर ना यही, समझता है कि ना? हाँ, हाँ, चला, चोर ना, चला, ऊपरी घूमे लगा, फटा। का चोरावे की बात करता है? Oh no!